तुम्हें देखे मेरी आँखें। रुक जा यार, मिलाई तनी ओकरे लगा, देखी का करथी। हेलो। हाँ, का करथी हो? हाँ? सोवत रही? अरे तो का मछरी मारत हो यार रतिया भर? हाँ। अरे आयो बियाहे मइहाँ तब वही लागे सोयो। हरदम सोवत ही, सोवत ही। अरे होल्ड ले हो, तो होल्ड लगाई दिहिस। फोनवा काहे होल्ड करत ही रे? हाँ? का हुआ? बप्पा क तोरे फोन आइ गा रहा, तो कहाँ गइउ रहत? घरे नाहीं हू का? नाहीं घरे ही हू? हाँ। इतना हरामी ही कि दिमाग खराब। मोबाइलिया वोबाइलिया पटक दे, फूट जाई रे हरामखोर। या तो टाइम रहा कर तो बात करा कर, या तो ना बतवावा कर। हरदम का होल्ड करथी बिचाव बिचाव में? हाँ, फिर बप्पा आइ गए रहा का? नाही, तो क्या हुआ? का हुआ? मौसी तोहार मिलाए रही। अरे हमरे बतुआत है हरामखोर, नहीं का सबका फोनमा आवत है रे? हैं? का हुआ? गुस्साइत है? हम चप्पलवा निकाल के ना, अतना अब फोन में चप्पल का हम बताई, कान पर दुरुस्त होइ जाबो हरामखोर नहीं के। देखियो, काट दीस फोन, फिर मिलाई, देखी तू कतरा काटत ही हरामखोर। हेलो, फोनवा काहे काट दिउ रे? अबहिन से हरामखोर नाटक ना करो, 2 महीना अबहीं बियाहे के बचा है। अब फदिल्ला काम करे को तो हम बियाहवा हो कैंसिल करी, चला जाई परदेस। समझ में आवा? प्यार से नहीं बतवाए पावत ही, हरदम हरदम होल्ड का मारत ही। हाँ तो यस बताओ कि वही लाग है। ठीक है, सोई लो, रखो तब, रखो, बाद में मिलायो। हरामी ने यानी कहाँ पे रख। हेलो, कहाँ हो करेजा, कहाँ बिजी होइ गई रहा डार्लिंग हमार? चलो, वो फोनवा किया रहा, तो हमें मुहार ना ही लागत है। हाँ, बताए देत है, जब से तोहार बियाह तय भय पे तो नौटंकी आवे लाग है। ना गुस्सा, आज मिलबो? सही में? कहाँ मिलबे? घर पे छोरा? हाँ, हाँ, पापा, नहीं, गन्नो खतौ लगा ना। ए, सुनो, तोरे मर्द के फोन आई, उठाए, उठाए ना। हाँ, झूठ बोल दियो कि मौसी नानी फोन आवा रहा और रात में स्विच ऑफ करके आई फ्लाइट मोड मार के। हाँ, हमार डार्लिंग, हाँ, मजा आई, जौन कहबो तो ले आई तुम्हें खट्टी। हाँ, तू का लाइव कह रहा वो का? वो का हम ले आई, दो तीन ठो ले आई, परेशान ना हो। लेकिन आज पुराई दे तू दिया हमार। हाँ, ठीक है, पक्का हम अइबै। कै बजे? 10 बजे राती के अइबै। वही गन्ना खेते में हम मंगल करा दे। मजा आई जी रे। हाँ, अरे हम पेड़वा वेड़वा तोरे बहाई दीत है, तू नाहीं जान पायू। हाँ, ठीक है। हेलो, हाँ, कहो, तू अतना बड़ी हरामखोर हियो। संझवा कहिया तोहार हम मिलावे लागेन जब मोबाइलिया, लगभग 1.5 घंटा तक व्यस्त व्यस्त बताइस। हाँ, और ओकरे बदिया में एक बैग फिर मोबाइलिया बंद होइ गवा। हाँ, तो काहे के बंद होइ गा रहा भैया? हाँ, चार्जिंगिया नाहीं रहि गा, हाँ। और ओकरे बदिया में लगभग तोहार आधा एक घंटा बाद फिर खुलि गवा मोबाइलिया। देखो, ऐसा है ना, तू जौन करत ही, ओका हम खूब बाकायदा समझित है। हाँ, तई वीडियो कॉल मिलाओ तो, बस तोहार हम देख ली। हाँ, तई फट दे मिलाओ, हम अपने मिलाई नेट। हाँ, चलो रखो। ये बरवा कहाँ खुला है? हाँ, ई कौन मेर तोहार कुल झोंटा वोंटा यहार के वहार फेंका, उ रहा है? हाँ। अभी मुँहा उहाँ ई कुल काहे लाल है भैया? तू एक काम करो, फट दे फोन रखो तो। तोहार हम मकरपन जान पाएन। रख, फक। हरामखोर, रख फोन। कुतिया साली, रख। यार, ये ऐसा तो नहीं दूसरे से बतुआत हुए, कुछ तो है दाल मा काला। अब ये हमें अतरा चूतिया समझे ही, हम पढ़ा लिखा आदमी, हम बेवकूफ हन। अब बताइत है। साला दिमाग खराब होइगा यार, बियाह कइके लागत है बाच जाबे। का करी, का करी, कुछ तो करे के परी। एक काम करी यार, इनके नंबरे के हम कॉल हिस्ट्री निकालित है। पहले फोन लगाई। हेलो, हाँ, अरे एक काम करो यार, तोहरे नंबरवा पर यहाँ एक ठो ओटीपी जाई, अब्बे तनी बताओ तो। नए काम रहा ना, भरवाई दी, कुछ अनुदान मिल जाए। हाँ, ओटीपिया तनी बताओ हमें। कितना है? 7243। चलो ठीक है, रखो। अब इनका हम पता करी कि ये हुए के, ने सरोग तब बताई हम। हैं? ई कुल यार छः नंबर देखावत है साला। ये पर 2 मिनट, ये पर 30 सेकंड। हमरे वाले पर यहाँ 2-3 मिनट से ज्यादा नाहीं देखात। 1 घंटा 43 मिनट, ई के नंबर हुए बाप? 45 मिनट, 58 मिनट, ई कौने सारे के नंबर हुए यार? हम बस, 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 अतरा लंबा बातचीत के मतलब हाल चाल बड़ी बड़ा, 1 मिनट, 2 मिनट, 5 मिनट, 10 मिनट, साला केतना हाल चाल करबो यार? एके मतलब कुछ उटपटांग बात होई तब्बे अतना अतना समय लागी। बस इन्हीं के नंबर हुए, यह चक्कर है कि ई नंबर के के हुए, लेकिन अपने से नाहीं, अपने से ना मिलाई, कोई दूसरे के नंबर से इनके मिलाई थे तब बताई इन्हें। यार झिंगुर भाई, तनी मोबाइलिया देतो तो। हाँ भैया, का करे? अरे तनी एक ठो फोन मिलइबे रहन यार। फोन मिलइबे रहे हो? हाँ, यही नंबर। हाँ, लियो, लगा लियो तो। बैलेंसवा है? हाँ, है। 542103। हैं? ई तोहरे मा नंबरवा सेव है हो? हाँ, ई नंबरवा तो सेव है। तो ई तोहरे मा ई नंबरवा कैसे सेव है यार? हमरे नंबरवा मान है ना नंबरवा। गजोधर, ई गजोधर के? गजोधर हुआ है। जाना ना गजोधर के यहाँ? कवन, मने और कौनो गजोधर हैं? हमरे घर के बगलिया है ना एक जने। हेलो, हाँ, का होइ गा रहा यार डार्लिंग? तोहरे मदद सके लागे का? अरे, ओका करे दियो, हमार दोस्त है, उ भकबोला रहते हैं, मोर बुद्धि के है, ओकर टेंशन ना लियो। सर, उ झल्ले हैं पकड़ के। परेशान ना हो यार। आज इन्हें सार का हम बताई थे, कौन मेर बतुआवा जात है। यार, परेशान ना हो। आज बियाह सियाह होइ जाए कैंसिल। फायदा यह कही रही ना कि हवा होइ जाए, हियाँ अइबो, इहो हमन के जुगड़वा होई। हाँ, अरे हुआ तो हइये सेटिंग या, तो बियाहवा कइके हमार दोस्तवा लाई ना। के हुआ हो? हाँ? हेलो, हेलो। Hello, hello, hello. हाँ, रुकी रहो, अब तुम्हें बताई था, हम रखो। कहो हरामी मित्र, तू इतना बड़ा हरामखोर आदमी तू हो, हैं? का भैया? 3 दिन वैसे तू, जब हमार बियाह तय हुए लाग, तब तुहें हम कहन बहुत ही था, तुहें साथे लइके गेन, हैं? गलती होइ गई बाबू। हुआ हमार बियाह नाहीं तय भवा, तहार टाँका सेट होइगा। गलती होइ गई भैया। कई रोज से बतुआत हो दोस्त? मैं 10 दिन से। 10 दिन से? हाँ। फदिल्ला हमसे उ ना मारो ना करियो। भैया, गलती होइ गया। अब तोहरे नाम केस होई। हे दादा, अब उनका, ए, सुनो। केस ना करो यार। यस मकारा मेहरारू के फलाने हगई बियाह वाह ना करिहैं। नहीं भैया, केस ना करो, बात कहीं दबा दियो। कहिन हम बड़ी सती सावित्री हन, अब एक के अलावा हमरे कोई होइ नहीं सकत है। बड़ी तिरिया चरित्र तो उहे कौन कवन मेर बुढ़ावे कहावत कहत है, तिरिया चरित्रम फला का जानी का देहो न जानम। हैं? तिरिया चरित्रम देहो न जानम। नहीं, तू जानम, तू जानम, तिरिया चरित्रम तू जानम। नहीं भैया, हगई ना, हम गलत नियत से ना बड़ी बतवा रहे हैं। हरामपन तोहरे भरा है दोस्त। गलत नियत से बड़ा ना हित मारी तू करे यार। गलत नियत से ना बतवा रहे हैं। अच्छा, हाल चाल बतवाते हैं, बियाह बदिया मिला जाई, बियाह पहिले मिला जाई। ये सब ना कहा रहे हैं। केतना, हे भैया, हम न करब इनसे मकोरा से बियाह, तू करो, अब तू रखबो। हम राख लिया भाई। रख, नीच हो ना, राख काहे न लेबू तू? गलती हो गई दादा। हरामी। केस ना क्यों कहा? अब सुनो, हगई चले 100 नंबर मिलावे। नहीं बाबू, अब इनके बाप, सुनो। ए बाबू, हे, अरे अब यही करबो आपस में तो हित मित्र के। ए भैया, मान जाओ यार, ए। मान न जाओ यार, फेंक। सुन नहीं, ए, हगई भैया, ए, मान जाओ, ए, हगई भैया, ए, ए, हगई भैया। यार, दिन भर हेरत हेरत परेशान होइ गवा गए हैं। बहुत परेशान भएन साहब, वो मिलत ना। एक काम करो ना, यहीं गड़िया रोको तो बताई, आओ थोड़ा सा गाड़ी दो। एक काम करो, जौन एफआईआर करे आवा रहा ना, ओकरे लगा साहब लगाओ फोनवा। हाँ यार, नहीं तो मिली ना। हाँ, लगाओ तनी भर। साला बताओ, चोर डाकू हेरे कि छिनरा हेरे यार? हाँ। हाँ? एक से एक केस आए जाते। हेलो, अरे हगई यार, बहुत ढूंढा गा वका, मिलत ना है यार, कहाँ हो तू? तो पुलहे पे तो खड़ा हन हम सब, आओ पट दे तनी भर आओ। का भे? आवत है? हाँ, आवत है। का भा हो साहेब, पायो? अरे यार, पूरा दिन परेशान होइ गए हेरत हेरत यार। तुम कैसे आदमी हो यार? एफआईआर कराए के चला आयो, और ओकरे बाद में बताए जो फलाने ओकरे घरे तक गवा गए यार। अरे साहेब, कौने बात के तोहरे सब पुलिस हो, बताओ, एक ठो छिनरा नाहीं पकड़ पाते, चोर डाकू कहाँ पकड़बो तोहरे सब? अरे यार, तो छिनरा पकड़े के काम है पुलिस के यार। ओहो, मने पूरा दिन बैठ के वही नदिया मछरी मारत है, और वह ले जात है, बेचत है, कवन में तोहरे सब हेरत हो? यही नदिया पर? बलुआ घटवा भैया। अरे तो कहाँ खड़ा हो महाराज, बलुए तो हुआ है। अरे तो वह परवा खड़ा हो, नदिया में जाए परी वका पकड़े, अब हम ओहो बताई दी तब तो कुल वह है। तो मने आज कौनो शिनाख्त है ओके? हाँ, जाओ जहाँ वैसी नदिया किनारवा, किनारवा जाओ, बस वहीं पुलक नीचवे खड़ा है। अब पुलक है ही हो, चलो दिखाई, हम अपने चली थे, चलो, चलो। चलो, बैठो हो। और सुनो एक बात, हमार तार कुछ हुई। का हो? कई बेर के मारे थे, कुछ पैसा वैसा देबू, साहब से न बता। अरे, हम कहा एक मतलब आओ के सारे पछुआरा एकदम लाल कह दो, छिनरई वो जिंदगी में भुलाए जाए जतरा छिनरा है। साहब, कुछ मांडवाली वाली हुआ है? को? पैसा कौड़ी की बात करत हो यार साहेब, पैसा में तो हम तौल दे सकित है, लेकिन उनके छिनरा के जब मारो पछुआरा एकदम लाल तो हो जाए। अरे यार, तो तू चिंता ना करो। हाँ, चलो बताओ, चलो, चलो बताओ, बैठो। ललका मुर्गवा चाहिए हमरन का आज तब। मुर्गवा, हाँ। और ओकर दारू सारू सब व्यवस्था, पूरा पार्टी होई। अच्छा, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, पहले चलो ओका पकड़ी बताओ। तो नेट ना एक तरह धंसा जा तुरंत बताओ। हाँ। हाँ, अरे साहब, तुरंत उतर के पकड़ी हैं। तुरंत बताओ, हमरे लोग भी बराबर चिंतो ना है। वाह, वाह, हो साहब, वाह। पकड़, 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 पकड़। साहब, छोड़ दियो, साहब। पकड़। साहब, छोड़ दियो। छोड़ दियो, साहब। ले आ, इधर पेड़ में बांधो। अरे साहब, छोड़ दियो। खूब छिनरई करियो है। कुछ ना साहब। छोड़ दियो, छोड़ दियो। साहब ना, चार बेल्ट जब पड़ी ना, तब लाओ, लाओ, ले चलो, एक ले चलो। हाँ, यार। बढ़िया करियो साहब। हाँ, खड़ा हो गया। हाँ, ठीक है, ठीक। कहाँ ले चलबो? लाओ यार, देखा जाए। खड़ा करो। साहब, जोन का बोतल पी। छोड़ दियो साहब, हम कुछो नहीं कहने साहब। अब इनसे साहब पूछो अपने। पूछो ना है साहब, गड़िया में हम अपन अंगोछा रखे रहे, रुक जाओ, ले आई तो पकड़ो, आप नहीं भाग गई। अरे, कहाँ भाग के जाई? अरे, नहीं पकड़े रहो। अरे, हम साहब, ये बहुत छिनरई किहिन। कहाँ भागत हो सरो? साहब, हम कुछ नहीं केहेन साहब, ये झूठे हमरे ऊपर इल्जाम लगाई दीन। हमार बियाह तय रहा साहब, वही मेहररुआ की पटरी आइ लिहिस हो। नहीं साहब, ये झूठा हमें कहत है, ये हगैया झूठ लगावत इल्जाम हमें। झूठ? अब हम ऐसे पकड़े रही? हैं? का करा जाए साहब, बताओ। अब तनी छोड़ दिया जाए साहब, और का करबो? छोड़ दिया, और का करबो साहब? इनके औरत से बतुआत हो का नहीं देखत हो? अरे हमार औरत होए वाली ही यार, अबहीं ही कहाँ? अच्छा। अब असल मकारन का हम औरत बनाइब यार? अभी शादी नहीं हुआ है? अरे शादी के पहले पटरी आइ लिहिन यार। कहो। अब साहब, हमें का पता रहा कि इनके बियाह होए वाला है हमारे। अरे हमरे देखवा में एक ये रहा, वहीं से ही ससुर इतना बड़ा भी बोलता है साहब। कि वहीं से लाइन ये बोल रहे हैं कि ये तुम्हारे मित्र हैं। हैं? ये झूठ कहत, हम चिंता ही ना है। अरे, छिनरा बनत हा? नहीं साहब, हम बहुत नीक मनई हन। I am good boy हन साहब। ये 15 साल के सर्विस में यहाँ पता नहीं कितना छिनरा सुधार दिहन है। हाँ साहब, तो हम ये नहीं तो का? जब कक्षा 10वाँ पढ़ रहेन तो बाप छिनरई करतिन मारी रहा। हाँ। और वह मार पुलिस बनाए दी। पता नहीं कतरा साहबो छिनरई कीनी, वैसे ना मुड़े। साहब, तू रे वैसे। अरे अब्बे। तमो तो भाई, भाई साहब। ए भाई, भाई, अभी गांड पर चार बेल्ट पे परी ना, अबे भाई, भाई साहब पकड़ो तो। मुर्गा बने है। हाँ, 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 साहब। हाँ? कक्षा 2 में बने ना, मास्टर साहब ईंटा लाद दीन ऊपरा हमरे। हाँ, तो आज वैसे मुर्गा बनाई के ना, और गंडिया हमरे लोग बेल्ट अरे, हगई भैया, गाँव मित्र हो, छोड़वाई दे, गलती होइ गई, माफ कर दिया। अरे, अभी तक चिंता नहीं रहे हो। मित्र हुआ, मित्र के। हे, हे। हमरे सामने हाथ उठइबो तू? नहीं साहब, अपने मारो, अपने मारो। हमरे काहे मतलब एकरे पुट्ठा मारो। हम जाए साहब। 4000 लिए। चार का कहे नहीं, 7-8 हजार लियो, लेकिन ये कैसा रे पछोरवा दई के बेल्ट बेल्ट हुर दियो साहब। चार हमार अलग से रही, साहेब जाने, साहेब के काम जाने, अगर चार ना आए अलग से मिला। बेल्टवा लिहा ना रहो, एक पछोरवा लाल करो। ए। हाँ? दुइ चार बेल्ट मार के, हाँ। 4, 6, 10 हजार दे दियो, छोड़ दी था। नहीं, मुकदमा लिख जाई। साहब, एक्के झूठो मार्यो। दे दियो, अब जौन कहबो तो। मारे के परी समझो है ना वो। हाँ, हाँ, तो मार दियो साहब, आराम इतनी मारे हो। है? कचरन रहो ना। हाँ रे, तुम चिंता मत करो यार, झुको इसे। झुक, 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 झुक। मारी साहब? हाँ, मारो। ए दादा रे। तू का मारत है तू? हैं? मार बे एक ठो, यही लायक हो तो तोहर मेहरारू दूसरे से बतुआ, चूतिया। मेहरारू ना हो यार। मार थोपी अब बे। कौन मेर तोहर बाप बियाह तय की रहा? अरे बाप, कहीं ना कि जाओ मकरपन करो। का भाई? जब मकरपन करी। तो चूतिया तो जब देखिस कि बतवार रही, तो का करे के FIR देखे? साहेब, काम कमी, साहेब, कमी नहीं भाई। ए, मारो एक, मारो यार, मारो। इनके घड़ी में 6 बजे। अरे यार, चुप कर पहले। रुक रुक के एक एक बेल्ट का सूता है, सूता है, मारत हो साहेब, दियो हम 10-20 ठो निकोल दी तोरे। ए, ए, ए। चाहत हम मार ज्यादा ना बोलो, ज्यादा ना बोलो, नहीं मुकदमा दोनों जन के ऊपर लिख दिया। दोनों जन के ऊपर लिख दिया जाए, बस। हाँ, भगाए जाबू। मुकदमा का बार वैसे सफेद भा है। हम तोहरे मर्दन के मेहरारू ये मर्द ना है साहब। ए! तू चुप रहो। तोहरे मर्दन के मेहरारू ऐसे बतुआत हैं दूसरे से, हैं? तू दिना भर बतुआ रहे होबो। हम का करे बतुआई थे? चूतिया, जब दिन भर तू बतुआबो, तो दूसरे से बतुआबे करी, और कोनो काम वाम रहा? हम का बतुआई थे? बोलो ना, इनसे कुछ बात भवा है? इनसे है, हाँ, हाँ। हाँ, तो का ध्यान रखियो, मारो चार छह बेल्ट हो। मारो एक, मारो। साहेब, मारो। रहा तो पैठू रख देबो। कई ठो मारो? अरे, चार ठो मारे बस। और मारो। किन कई मारबो यार? अरे, तो वो तो देखे के पड़ी। का देखे? का देखे? अब का तू से बताई यार? अब तो छिनरा सुधर भये साहब। अरे, बार वैसे ना आए, झरा है। तू देखो, खाली देखो कितना मारी। मारो। पकड़ है। ए, पकड़ो यार। ए, तुम मत आना बीच में। हटो, यहाँ रहो, यहाँ रहो, पीछे आओ, पीछे आओ। हाँ। ये दादा, दादा, साहेब, भाई लाग छोड़ दियो। ये दादा, ये दादा। ए, साहेब, ए, साहेब। हाँ, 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 हाँ। वही से बियाह के कराई दियो। सुनो। हाँ। तू करबो बियाह ओसे? अरे साहेब, हम ओसे अब बियाह न करब। तो का करे के पड़ी? हाँ, तेरे को शादी करना पड़ेगा। साहेब, यस बहन तू बियाह बात की हो, बियाह टूट गई, इनके तय किहिन। हाँ। अब तुम्हें बियाह करे के पड़ी। कह लिया। करबो? कह लिया साहेब, नहीं लगा। लेकिन एक चीज का डर लागत है साहेब। का? वो घर ही से ही मेरी, कहूँ हमसे बियाहवा कह लिया, कहूँ वाली है ना, से टिकटाक भिड़ाइ ले तो हम का करब? एकरे कहे के मतलब है कि इनसे तय भाई है बतवाने। हाँ। अब ये कह लिए तो दूसरा ना बतवा, तो एका कौन भरोसा भाई? अब ओका भाई झेले के नहीं पड़ी है, लबर लबर की ही नहीं साहब, तो हम का करी साहब? जब एक बात बताओ, तू अपना छिनरा हो, हैं? तब औरतिया के सोचत हो ना रहे, छिनरी ना रहे। अरे पहले देखो, अपना जब अगर सही रहबो तो सामने वाला भी सही रही, ठीक है? वो तो सही है साहब, लेकिन कहत है कि घर के छिनरी नैहरों में नहीं सुधरत ही। हाँ। हाँ। तो कहो चाहत हो तोहार का नाम सदिया करावा जाए, नहीं तो कुछ अपन लेन देन जो बतावा करे ओका कह के नहीं साहब, इनके कराई जो बियाह, ये बहुत नहीं साहब, सुनो साहब, अब हम जोन गलती किहन, तोन किहन। अब ई गलती हम जिंदगी में नहीं करना कोशिश करे दिया। चलो ठीक है, कान पकड़ के उठो बैठो। हाँ, और साहब, जोन हम कहन है आपसे साहब, वो है। हाँ, ठीक है, ठीक है, वो तब वही हमारा तहार समझा है साहब, अब गलती सुधार हो जाए। पकड़ो का ना यार। या कान पकड़ लिए साहब, का उनके कसम खा ली हम, माँ दोस्त उनका कसम खाओ, खाबो। हाँ। बस अब इन कह दो।